हाँ ना लिया, आज घास वास ना आए बा अबहीं, ये छीमी निकोले रहनी है, खाई लिया। आही रे मोरी मैया हो, हमार मुड़वा काहे नाचै लाग? अरे रमई रे रमई, लागत बाई त चक्कर आवत बा। अरे मोरी मैया रे, काव गिरा घप्पा दे। दुलहिनिया, ए दुलहिनिया। अरे अम्मा दौड़ी आवा, अरे अम्मा दौड़ी आवा, का जानी का हमका होइगा। मोरी मैया रे, का होइगा हमरे दुलहिनिया का? कहाँ है दुलहिनिया? अरे अम्मा यही गोरुअन के सरियवा के लगा हई, जल्दी आवा। अरे का होइगा रे तहिका दुलहिनिया? अरे अम्मा का जानी काहे बहुत जोर चक्कर आवत बा। यही पेटवा में का जानी काहे रियंग रियंग पिरात बा बहुत जोरे जोरे। अरे मोरी माई रे। ठंडी में 4 दिन टहली काव कई दिहे, यानी के पिराइन लाग। रोज बेमारिन धरे रहत है तोहरे सबके। अरे अम्मा, अरे अम्मा का करी, का हम जान बूझ के पिरुवाई लिहन, पिराई लाग त काव करी? यैसे तोहरे सब जनी जू जू भई रहत हू, तोहरी की नाय हमरे सब रहन, त बेमारी सेमारी जनती नाय रहन का हुआ था। हमरे इतना जोर पिरात बा, बूढ़ा भाषण दियती है। ए अम्मा जल्दी ले चला हमका डॉक्टर के यहाँ देखावा, बहुत जोर पिरात बा। जा दायु, एक ना एक आफत एन्हन के मारा आई रहत है हमरे कपारे पे। बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा, अरे तनी हियाँ आओ। हाँ भाई माई। ए, यही देखा, का जानी का तोहरे मेहरी का होई गवा। कहाँ रहती है बैठ के? काव भा रे मटकी, काव भा, कैसन मुहा बनाए है? कुछ पिरात उरात बा का? अरे यही पेटवा में का जानी काहे बहुत जोर पिरात बा। अरे मोरी मैया रे, अरे दादा रे, ले चला हमका डॉक्टर के देखाई लावा, बहुत जोर पिरात बा। लागत बा कौनो गंभीर समस्या होई गई का? अच्छा चल देखाई लाई तहका डॉक्टर खिया। आवा उठ लइके चली। अरे माई रे माई, अरे दादा रे दादा, कही थी तीन चीज कम खावा करा, अब देखा यह उठाई नाई पावत हई हम। माई हट बगल हो जल्दी, बड़ी गंभीर बा ई मटकी, लइके जाई कौनो खान हाली डॉक्टर खिया। रमावा के मर्जी का जानी का होई गवा तीन चार भरे मा। अरे मटका चुपाई मारे रहा तू, हु, हु, हु करती रहा, वैसे हमार हालत खराब बाटे। अरे दादा, अरे का जानी काउ खात है ई मटकी। एतनी देरी होई गई, का जानी का भवा बही हमार बेटउआ आवा नाय, कौनो खबरी लइके, का जानी का हाली बाटे नानी के, का जानी का होई गवा तीन चार भर मा। बूढ़ा, ए बूढ़ा, अरे कहाँ है बूढ़ा? कवन या हरिया से गोहरावती बियाई? हे, यह खड़ी है, अउतू नाय। हना लिया अम्मा, तोहार फोन आई बाटे, बड़काऊ फोन करे हैं। फोन आई बा? हाँ अम्मा, हना लिया बतिया, बोला हैंड फ्री करे है। हाँ भैया बुआलू, का भा, का भा बा मटकी का? ज्यादा परेशानी बा कौनो? अरे माई, ज्यादा नाय, बहुत बड़ी परेशानी होई गई बाई। बहुत बड़ी परेशानी होई गई बा, का होई गा भैया? अरे माई, मटकी के पथरी होई गई बाई। अरे या मोरी माई, लाई गई मटकी 40-50 हजार रुपया। अरे माई, काव बताई, डॉक्टर भर्ती कइले हैं, कहिन जाए के 40 हजार रुपया जुहा के लइके आवा, तब ऑपरेशन करी। अहि रे मोरी मैया, अब का होए? अब का होए अम्मा, ऑपरेशन मत करवावा इनका पारी, चाहे जैसे, अब जुगाड़ कइके दे 40 हजार, हम आवत हई थोड़ी देर में। अच्छा ठीक बा भैया, अब तो गाड़ हम जियरा परई बाटे, कहूँ न कहूँ से जुगाड़ करबई करब। अच्छा माई, त जुगाड़ कइले पैसवा के, अब हम आवत हई थोड़ी देर में। अरे भैया, तू रहै दिया मटकी के छोड़ के आवै का, यही दखिनाही के मोबाइलवा से पैसवा हम भेजवाई दिया थई। अच्छा ठीक बा माई, ठीक बा, भेजवाई दे जल्दी। का रे दखिनाही, तोरे बंकवा में बा 40 हजार रुपया? हुए त बनवरिया के मोबाइलवा पर भेज दे, और अब्बे हम तहिका दे दिया थई 40 हजार घरा मा से। हाँ, हाँ, अम्मा बा हमरे लगा पैसा, अब्बे भेज दिया थई। का भा जीजी का, बहुत परेशानी है का? अरे दखिनाही, तू सब जनी त अलगे होई गयू, ई मटकी हमका भूज डावती ब्याय। पथरी होई गई बा ओकरे पथरी। अहि रे मोरी मैया। कही थी एका मटकी का कि चाउर आउर खूब नीक के बिचारी लिया करा, बीन लिया करा, अकबर फकबर ना रहे, लेकिन नाही, वैसे चुराई दई है, खाई लई है, वैसे सबका खवाई दई है मटका। चली गई अकबर पेटिया मा, वह बाढ़त ब्याय, होई गई पथरी। अच्छा अम्मा, तू चिंता ना करा, हम पैसा भेज दिया थई, ऑपरेशनवा होई जाए, ठिकाई जाई है जीजी, टेंशन ना लिया। अच्छा भेज दे दुलहिनिया, भेज दे, चल तहिका पैसवा दे दी हम भितरिया से। अरे दखिनाही, रतिया बीती के भिनसार होइगा, अबहीं कौनो खबर ही नाई दिहिस बनवरिया। अरे अम्मा, रतिया का ऑपरेशनवा हुअत रहा, अब की जान फोनवा करे बड़काऊ, बताउबे करिहे काउ भा काउ नाय। इया, हमरी जान बड़काऊ फोनवा कइ दिहिन। काउ देखु तौ, काउ भवा? हना लिया बोला अम्मा, तू ही बोला। हाँ बनवारी भैया, का समाचार बाय? अम्मा, ऑपरेशन सक्सेसफुल होइगा, अब लइके आवत हई मटकी के घरे। अच्छा ठीक बा भैया, ला आवा फिर, आवा लइके। यही ठंडी में बड़ी जरानी भय, वह मटकी रही जवन करती धरती रही, अब घर का टहली कैसे हुए? एक तो आँखी से हमका देखात नाय, दूसरे कैसे हम काव करब? काव कही अम्मा, हमहू दुइ ठो पड़िया लाए आई हई, अब वही पड़िया में दिन भर हम भिरानी रही थी, नाहीं हमहीं आए के खाना पीना बनाए दिया करी थी। उ तो जनती नहीं है, तू सब जनी अपने भारे दबानी है, का तोहरे सबका कहबई करी। अरे माई, दरवाजवा खुआलू, ले चली एका पलगवा पलारी मटकी का। अरे भैया, बिस्तर उस्तर लगाई देहे है, गद्दा वद्दा बिछाई देहे है, ले जावा लारा। और भैया, दवाई दरमस कुल दई देहे हैं बढ़िया से डॉक्टर? हाँ माई, दवाई ववाई सब बढ़िया से दई देहे हैं, ऑपरेशनो ठीक से होई गवा बा। अब महीना खान लाग जाए इनका सुधरई में। अहि रे मरी मैया, अच्छा ले जा, ले जावा लारा आराम से। का बताई रे दखिनाही, महीना भी मटकी परी रहे बिछौने पे, अब हमहिन का कुल कराई का परे। अरे अम्मा, बुढ़ापी बेरा यही ठंडी में तू कैसे टहली करबू? केहू के बलाई ना लिया तू नाते रिश्तेदारे महा से, कौनो बिटिहनी का? या का बलाई रे दखिनाही? ए माई। का बा भैया? कहती थी मटकी के बहिनिया का लाए आई थी, सड़ुआइनिया का अपने, अपन एक आध महीना सेवा भात कइ दिया तो मटकी के, तब वही लागे चली जाती। हाँ भैया, सही कहा, मटकी के छोटकी बहिनिया बड़ी चरफरी बा टहली वहली कराई में, जाते वही का ले आवते तो ठीक आई जाती। अच्छा ठीक बा माई, त चिंता ना करू, जात है हम बूढ़ा से कहि दिया, ऐसे ऐसे परेशानी बा, वही तुरंते पठाई दई हैं। अच्छा जा भैया, फिर जा लाया जा। भले मंगवाई लेती है अम्मा, आए अपन एक आध महीना देखभाल कइ दे तो अपन चली जाए। हाँ रे दखिनाही, वैसे हमरे आँखी से देखात नाहीं, हम काव करबै करब, जाए ले आवे। आवा चली अम्मा, चली बड़की जिज्जी के तंची देख लिया जाए। माई, ए माई, आई गई सढ़ुआइन। अरे आवा बहिनी आवा, भले चली आयु। पाए लागी अम्मा। खुश रहा बहिनी जी, नीके रहा। छोटकी दीदी नमस्ते। नमस्ते बहिनी नमस्ते। और माई वाई भले हैं बहिनी, बाबू बाबू? हाँ दीदी, सब भले हैं। ता बहिनी नीके चाही, भले चली आयु बहिनी। बड़की जीजी बड़ी परेशानी है, ये परेशान भवा बाटे। आई गए है, एक आध महीना संभारी दिया, तब वही लागे जायो। हाँ दीदी, ऐसे ही छुट्टी भई बा हमार, स्कूल बंद बाय, पेपर वेपर होए तो यहीं से चली जा, पेपर दे आओ जीजा के साथे। हाँ बहिनी, घर मा गाड़ी घोड़ा बाटे, कवन टेंशन बा, यहीं चली जाओ पेपर दिए। अच्छा बहिनी, अब बाद में बतलाई लिया जाओ, चला पानी दाना कुछ कई लिया। हाँ ठीक बा अम्मा, चला। वैसे चला हमें बताई दिया काव काव करे के बाटे, कहाँ कहाँ काव धरा उठावा बा किचन में, सब हम देख ली। हाँ चला बहिनी, चला बताई दी। चला दुलहिन, हफ्ता भर होई गवा, उठे बैठे लागियो। अब यही दुआरे महारे बैठी रहियो। अब अपने बहिनिया कहि दियो जवन करे क होए तवन करे। हम चली जाई तिनची खेते ले, खाना वाना खाई के अपनी बहिनिया से दवाई मांग के पी लिहियो टेम पे। और यहीं से बैठे बैठे गोरू बछरू देखियो। ठीक बा अम्मा, जा, चंपा कलिया बा हमरे लगा, कौनो दिक्कत ही ना लिया जा। ज्यादा देर ले बैठा ना दीदी, नाहीं तुहे नुकसान करे। रे चुपाई मारे रहतू बहिनी, घरहिन में वलरे वलरे हमार जीव अकतात बाटे। ठीक रहती रहन त कहूँ इनके महारे, कहूँ उनके महारे, दुई चार गाल बतलाई लेती रहन, जेरम तिनची तसल्ली रहती रही। 10 दिन हुआ त बाटे, केहू से बतलाए के नाय मिला बाटे, वैसे हमार जीव घबरात बाय। हाँ जी, हाँ जीजी, काहे टेंशन लेहे है, हमरे सब हई नाय। अरे बहिनी, जब से हमार तबीयत खराब बा, उहे एक्के दिन आए रहू, तब से देखाए नाय परी हूँ। काव कही जीजी, हमका टेमो नाय मिलत रहा, अब हरदम तू वलरिन रहती रही तो काव आई। आज देखेन दुआरवा बैठी रही, तो हम कहन लावा जाई जीजी से बतियाए आई दुई चार गाली। अच्छा दीदी बैठा, बतला दीदी से, और हम जाई कुछ काम वाम कैली घर में के। बहिनी जा तू जा, जा हमरे सब बतलाब। कहो जीजी, पहिले से अब आराम बाय कि नाय? नाही बहिनी, आराम तो हइये बाटे, बहिनी हमार बहुत सेवा करत है। हाँ आराम बाटे, ढेर आराम बाय। चला ठीक है, चाहे जीजी धीरे धीरे नीक होई जाबू, फिर घासी वासी छोले चला जाए। ये जीजी, आवा चली चटकीला के दुआरवा बैठा जाए, वहीं दुई चार जनी बटुरी हैं, कुछ बतलावो जाए, दुइये जनी का बतलाई। हाँ चलू दखिनाही, हमारा जियरा अकुलात बाटे, ढेर दिन से सबसे बतलान ना है, हमार जियरा लागत नाई ना। हाली हाली चूल्ह पोती ली, तब सब्जी उब्जी काट के धई ली समकेरे। अरे, ई कवन लौंडिया आए बा हमरे घर? माई, ए माई। का बा भैया? ये कहाँ से आए हैं अम्मा? केकरे घर के हुए? ए भैया, वे तोहरे भैया के सढ़ुआइन हुए, तोहरे भौजी के बहिन। अच्छा, सढ़ुआइन हुए। हाँ, तू गा रहे अपने मौसी खिया ना, तो वह भौजी के तोहरे ऑपरेशनवा जब भवा तो वह मंगवायन है। अच्छा, अच्छा। खाना वाना खाए क होए तो यहीं से मांग लिहा, बहुत नीक खाना बनावत है। अच्छा ठीक बा माई, अब तै जा जवन करत रहे कर। हाय। हाय। हम चिंटू, तोहरे भाभी के देवर। अच्छा। तोहार का नाव बा? हम चंपा कली। अरे वाह, जितने सुंदर तू है उतने सुंदर तोहार नउवो बा। वैसे एक बात कही, तू बहुत सुंदर हया। अच्छा, हाँ, तब तो हमार तोहार खूब जमे। काव कही, 10 दिन से आए है, हमार जीव अकताई गा रहा। सोचत रहन कहिया चली जाई हियां से, लेकिन इनका देख लिहन त अब हमका नीक लागै लाग। अब तो यह मन कहत बा हम जाबै न करी अपने घरे। कुछ कहत है का? नाही, नाही, हम कहन खाना वाना परोस दी, खाबा? नाही, खाना वाना हम मौसी खिया से खाइ के आए हई। अब जात हई कुछ काम वाम कइ ली, खेते मा बाबू बलाए हैं, संझा के खाब। ठीक बा, जा खेते से होइ आवा, हमहू चलत हई खाना वाना बनाउब। अच्छा, कौन सब्जी पसंद बा तुमका, उहे सब्जी बनाई। अरे तू अपने हथवा से चाहे जवन बनाइ देब, हमें कुल नीक लागे। अच्छा। हाँ। चिंटुआ, ए चिंटुआ, दहिजरा का पुतउआ, अबहीं तू यहीं खड़ा हया? अरे अम्मा, जात हई। जा हुआँ, तोर दादा कब से बलावत है, एक घंटा से गोहरावत है, तुहे सुनाता ही नाहीं ना। अरे अम्मा, उहे खेतवा हम जाते ही रहन है। हियाँ खड़ा होइके कवन नुमाइश देखत हया, जा जल्दी। काव करत हया बहिनी? हे अम्मा, ये चूल्हा पोतती रहन, चूल्हा पोत ली तो खाना वाना बनाई। अच्छा ठीक बा, पोत लिया। हाँ, समकेरे चूल्हा उल्हा बार के खाना वाना बनाई लिया, ठंडी का दिन हुए, तुहू नाहीं जड़ाबू। हाँ अम्मा, ठीक बा। वैसे बुढ़िया ठीक है ठाक बा, ये कब्बो कब्बो कुछ ज्यादा बोलत है। ला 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 ला। पहली पहली बार मोहब्बत की है, पहली पहली बार मोहब्बत की है, कुछ न समझ में आए मैं क्या करूं। ला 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 ला। तुमसे मिलना, बातें करना बड़ा अच्छा लगता है। तुमसे मिलना, बातें करना बड़ा अच्छा लगता है। अरे, ई कहाँ से आवती है? गई रहन मड़ैया पर से लकड़ी लावे, जात है चूल्हा जलावे। अरे बाप रे बाप, हमरे रहते तू का करे लकड़ी वकड़ी लावे लागत ही? लावा, हमें दिया, ले चली, हम घर में धई दी। अरे रहै दिया, हम लेहे जात हई, रहै दिया, रहै दिया। अरे ऐसे कैसे रहै दी? कौनो काम रहा करे, हमें बताई दिया करा। चली जात हूँ लकड़ी वकड़ी लावे। छोड़ा दिया, हम लई चली धई दी भीतरी में। अन्ना से परेशान हुआ थी। रहै दिया, रहै दिया, हम लइके जाब, धई लिया, तनी दूर ले आई है तब। रामधे काव कही, इतनी सुंदर तू हयू और लकड़ी वकड़ी लइके आवत हू, हमें नीक नाई लागत। हे लावा दिया, हम लइके चली धई दी। अच्छा हाँ ना लिया, जब नाई मानत है त लिया, लइके चला। हाँ नहीं तो। रामधे कहत है, जब तुहका देखी थी त इहे मना कहत, ऐसे देखता ही रही। तू जब घर मा से कहूँ चला जात है ना, त हमार त जियरा ही नाई लागत। ए, इहे जौन जुल्फिया काटे है ना, ई हमका बहुत नीक लागत है। अच्छा। अरे चिंटुआ, ई का हुअत बा रे? अरे कुछ नाई रे माई, हे इहे लकड़िया लइके जात रहिन, हम कहन लावा लइ चली धई दी हमहिन। ई माहुर गाड़ू, इहे भीतरी के टहल तुहे बहुत नीक लागत है। देखत है यही सैती हरदम वही चूल्हे में घुसरा रहत है, नाही त दिन के दिन पता नाई लागत ही रही कहाँ उड़ा रहत रहा। या माई, तही त वन्नासे बोलत ही रहत ही, लकड़िया लइके जाती रहिन, त हम कहन लावा हमहू चलत हई भीतरिया में, हमही लेहे चली, बस और कुछो नाई हुए। या काटू, यह कुल तू करबा? जाई चला जाई, नाई ऐसे बोला करे माई हमारी। तू का मुँह बाए खड़ी है? जा तू ना जवन करत रही हुआ करा। अरे हे अम्मा, एक ठो बात कही। कहा तू ना, का हुए? अरे अम्मा, अपने बेटउआ के ऊपर नजर रखा। अबहीं का हम देखेन दोनों जने बहुत सटियाए सटियाए बतलात रहे। अरे बहिनी, बेटउआ के तो हम देखिन लेबे, मुला मोटकी के बहिनिया का हम काव कही? अरे अम्मा, तू टेंशन ना लिया, अब्बे हम बड़की जीजी से बतावत हई। ए, कैसे बात यार, दखिनाही बताओ, हम आई गयन। ए जीजी, अब तो तुहे आराम है गा बा ना, तिनची तिनची, अब तो हिले डोले लागियो। हाँ बहिनी, हिले डोले त लगबै किहन अब, मुला टहलिया बहिनी वतनी नाई कई पाई। अरे जीजी, हम ई कहत हई ना कि अपने बहिनिया के पठाई दिया अपने घरे। ऊ काहे बहिनी? अरे बहिनी, देखत हई ओकर चाल चलन तिनची ठीक नाई देखात बा हमका। छोटकू के सथवा हरदम बतलाती रहत है, जहाँ जहाँ जात है तहाँ तहाँ जात है। आई गयू ना अपनी औकाती पे। आखिर देवरान कौनो जेठानी कभो भला चाहिन ही कि आजै चाही है। भतार काटा, इतनी नीक हमारी बहिन, और चली है ओकरे ऊपर अकलंक लगावे। अरे मटकी, त भड़कू ना, सही कहती बा दखिनाही, हमहू कई उदाई ई चीज आजमाए है। कई उदाई हम त भीतरिये में देखेन, बहरवा देखी थी, मुला काव करी, कही नाई पावती रहन। सोचत रहन अब्बे कहब त इहे बतिया त कहबी, जवन दखिनाही कहत है। दखिनाही जवन कहत बा तवन कहती नी बा, का तुहू सठियाई गए है बूढ़ा? एक महीना से आए बा हमार बहिनी, यही ठंडी में मांजै सहितै कुल घरन का बनावत बा, खवावत बा, कुल टहल देखत बा, हमार सेवा करत बा, ऊपर से तोहरा सेवा करत बा। आज चली है बूढ़ा हमरे बहिनिया के ऊपर अकलंक लगावे। अरे जीजी, तुहे बुरा भले लागत बा, लेकिन बतिया सही हुए। भतार काटी, बतिया सही हुए। चलिन जायो हमरे दुआरे से, आज के बाद हमरे दुआरे देखाई ना परियो। ये करे आवत हू हमरे घरे, हमरे घर में चुगली लगावे, झगड़ा लगावे, अकलंक लगावे हमरे बहिन का। चलिन जायो, हमरे घरे दुबारा देखाई ना परियो। ए जिज्जी, का एतना ऐंठत अहा? सही बतिया कहे सबका बुरा लागत है। तो चलिन जात है, लेकिन एक दिन ना खोपड़ी पर हाथ धई के रोए तो कही वही लागे दखिनाही काव कहती रही ही। हाँ, हाँ, जा, जा, भतार काटउ जा, जब खोपड़ी पर हाथ धई के रोब तो तुहई ना बलाउब, जा। जात तो हइये है, का हमरे सौकी नाहीं लागबे तोहरे घरे आवे का? हाँ, हमरे घरे टहली बाय। जा, जिंदगी में हमरे घरे न देखाई परिउ। रे सुन मोटकी, सुन, सुन, सुन। बोला बूढ़ा, बोला, का कहती है? देख मोटकी, अब तै थोर बहुत ठिकाई गए है, और अब पठाई दे अपने बहिनिया का अपने घरे। जवन तै कई पउबी तवन करबी, और जवन ना कई पउबी तवन हम कई दियब। का करब, कैसो कैसो करब, नहीं हमार बेटा वही करिहैं, और का होए। ला बहिनी, दूसरे घर का इज्जत ही हुए, वका पठुआई दिया अपने घरे जाए। चंपा कलिया, ए चंपा कलिया। का हुआ दीदी? ई बताओ बहिनी, तोर पेपर वेपर होई गवा बा कि अबहीं बाकी बा? पढ़ाई का काज त नाई हुअत बा? नाही दीदी, पढ़ाई का काज नाई हुअत बा। अब पेपरवा जब दिए क होए त यहीं से बताई दियब, ले जइहें जीजा देवाई लइहें। अच्छा ठीक बा, अब त सोचत रहन एक आध महीना के बाद तुहे पठाई दियब, लेकिन अब एक आध महीना नाई, 2-4 महीना यहीं रही तब जायो। जेकर फाटत बा वही फाटे। हमार बहिन आटे, जई दिन मन कहे तई दिन राखब अपने घरे, का करे दूसरे का फाटे। तू यहीं हमरे लगे रही बहिनी, जेका जरे क बा वहीं जर के होई जाए कोयला। ठीक बा दीदी, चल खाना वाना बनाओ। देखत अहा अम्मा, बड़की जीजी केस कहत हैं, अब तो हम कान पकड़ लिया थई, अपने आँखी से कुछ देखबो करत तो इनका ना बताओ। सोचत रहन जैसे हमार बहिन वैसे हमरा जीजी के बहिन, लेकिन जब ये समझती ना है तो अपने ऐसी तैसी में जाए, जौन मन कहे तवन करे। चुपाई मार दिया दखिनाही, चुपाई मार। टोला पड़ोस मा ना केहू से कहे, ना बदनामी नहीं होए। रहे दे, जा जवन होए तवन देखा जाए। चिंटुआ, ए चिंटुआ। का बा माई? अरे भैया, वही तोरे भौजी ताई तिनची काजू बादाम खरीद के लावे बा बजरिया से, जाती ला आवती। अरे भैया, जाते हैं तो कुछ और सामान हमें मंगावे के बाटे, वो ले आया। अरे भौजी, तोहरी ताई तो लावे जात है, माई पठावत बिया। और का लावे क बतावा, लेहे आउब। अरे भैया, ऐसे भी मटर वटर सस्ता नहीं बाटे, देखा गोभी वोभी ले आवा, हमार बहिनिया आए तो फरा वरा बनाई। आ तिनची बेसन वसन लेहे आया, पकौड़ा वकौड़ा छान दी कहियो कहियो। जब से आए बा बेचारी तब से कुछ वही दाल भात सब्जी रोटी खाए बाय। ठीक बा भौजी, दे दिया झोरवा पैसवा, जात है लेहे आउब। अरे भैया, पुरहर सामान होई जाए, तू कैसे लेके बैठबा गाड़िया पर? रुका रहा, चंपा कलिया पठाई दी तोहरे साथवा, चली जाए और सामान पकड़ के बैठी जाए गाड़िया पर, अपन लेके चला आया दोनों जने। अरे वाह रे भौजाई, इहे तो हम चाहत रहन है। ठीक बा भौजी, पठाई दिया। बहिनी चंपा कलिया, हियाँ आवता। हाँ, हाँ दीदी। ए बहिनी, ये नहीं हमरे देवर के साथे चली जा बाजार, और कुछ सामान वामान लावे के बाटे, झोरवा लेके बैठी जाए। ठीक बा दीदी, चली जात है। चला आवा चली। चला झोरवा लेके घर मा से, तो ऐसे चला चली। अरे मोटकी, ते जानी जानी आगी में घिउ डावत है। बूढ़ा तोहरे पानी परी गा। भाई जाना ही तो, जतना जरबू बूढ़ा वतने जराऊ। जैसे हमार बहिनिया भाग जात बहन के बेटउआ का लइके। उखरी परा मोटका, अपने पछताबू, हमसे कौन मतलब बा, है नहीं तो। चटवा चाउमीनिया खवाए में मजा आई कि नाहीं मजा आई? अरे बहुत मजा आई, बहुत मजा। अच्छा ई बतावा, हमरे सथवा नीक लागत है तुमका कि नाहीं? अरे बहुत नीक लागत है, इहे मन कहत है कि तुमका छोड़ के जाबे न करी अपने घरे। अच्छा, महू तो इहे चाही थी कि तू हमका छोड़ के जाबे न करा। अच्छा चला ना, दीदी लखत होई, अब बोले लागे। और दीदी से ज्यादा तो तोहार माई खतरनाक ही है, वही तो कान उटियरे रहत ही, लखती रहत ही अपने सबका। अरे रहाई दिया, सामान वामान दई नहीं आए है, अब काव करे बोली है। नहीं, नहीं, अब चला। एक ठो बात कही? कहा। जन्म जन्म जो साथ निभाए, एक ऐसा बंधन बन जाओ। मैं बन जाऊं प्यार भरा दिल, मैं बन जाऊं प्यार भरा दिल, तुम दिल की धड़कन बन जाओ, तुम दिल की धड़कन बन जाओ। अरे मोरी मैया, अरे मोरे बापा। देखती हयो बहिनी, भल गुटुरुगु गुटुरुगु करत है दुइनो मिला। लेकिन अब्बे जीजी से कहब, त जीजी मनबई न करिहैं। आगि लागे फूंका परै जाए। वही दिना कहत रहन त जीजी चार बात हमहिन का सुनाई दिहिन ही। जौने दिन इनकी आँखी कागे उतरे, वही दिन समझ में आए। हमहू मजा लियब, हाँ, तब कहब जीजी का कहत रही हूँ। अम्मा, ए अम्मा। का भाई मोटका, के तू तै बलावत यहाँ? ए अम्मा, यही दुआरवा रही, गोरुअन का देखे जायो, हम जाते तिनची हरियरा उखारे। जाई देखी सरसैया में मारे हरियरा भवा उखारी लाई एक आध मुखी, भैंसिया खाती नाई न लिच्छे भूसवा। का जानी कहाँ गई चंपा कलिया, कहन कि जाए हरियरा उखारी लाए, हरियरवा नाई लेके आई है बहिनी। अच्छा ठीक बा मोटकी, जा उखारी लाओ, हम हई दुआरवा। केतना कहेन कि मोटकी पठाई दे अपने बहिनिया का, एक महीना बहुत राखी लिहे, अब टहल वहल करे लायक होई गए, अब पठाई दे अपने घरे दुआरे जाए। लेकिन ई मोटकी मानत नाई ना, हम का करबै करी। अब देखा यह का जानी कहाँ गई बा भतार काटी, कहूँ पता ही नाई ना। हमरे झिनकुआ के बप्पा ना जिंदगी बीत जाई है खेती किसानी करत करत, लेकिन इनके ढंग से खेती किसानी करे आए ना। देखत यहाँ बहिनी, केतनी कझिन सरसों बोई देहे हैं, एकदम मार भेड़िया धसान, जैसे लागत बा कि साग पात हुए। बढ़िया दूरी दूरी रहत बहिनी सरसों वरसों, तब भल नीक के गछात है, जे मोट मोट गाछा हुअत है। हमार दादा आदा बोवत रहे सरसों, जे मोट मोट गाछा हुए, बड़ा बड़ा फरे, एकदम डरिए लटक जाए। ये हमरे झिनकू के बापा जवन है, एक्कम बुआई गई है घसियन खान, न एक्को बाढ़ है, न बियास है। जहाँ दुई बोरिया सरसों हुए था, तहाँ आधी बोरिया सरसों हुआ था। चली बहिनी, उखारी ली हररवा, अपने बहिनी एक कहन जा उखारी लाओ बहिनी, का जानी कहाँ चली गई भतार काटी। वहाँ को अब मजहम नाई मिलत हमका। हना लिया तोरी दाई रसगुल्ला लाए, खाई लिया। ए, बैठी जा, बैठी जा, नाई केहू दिया खिले। आय, जैसे केहू फुसुर फुसुर बतलात हुए। अरे जैसे लवंडी लवंडा हुए। कहाँ से आवत बा आवाजिया? कहाँ से आवत बा आवाजिया दिया खीता? दीदी कहे रही हरियरा उखाड़े का, और तू ही हमका रोक लिहा। अब दीदी लखतिन होए। अरे चुप मारे रहा भौजी, हम संभाल लिया। अरे मोरी माई हो, ई तो हमरे सरसैया मा से आवाजिया आवत बा। चली दिया खीता। हम जिए मरेंगे साथ की दुनिया याद करे, हम जिए मरेंगे साथ की दुनिया याद करे। अरे मोरी मैया हो, ई तो हमार चंपा कलिया हुए और हमार देवरवा। अरे राम हो राम, एकरे माने हमार देवरनिया सही कहती रही, हमार बुढ़िया सही कहती रही। रह जा भतार काटा। करे चंपा कलिया, ई का हुअत बा? अरे दीदी, रह जा भतार काटा, तोहरे ऊपर जतने विश्वास किहन, वतने तू हमार नाक कटाई दिही। कोहा तुमका उछिनी माई है गाय का लइके जाए, हमार बहिनिया मिली रही तुमका। चला आज बुढ़िया से बताई थी, तोहरे भैया से बताई थी, आज चला दोनों जने कुटवाई थी। अब इनका नानी तो हम ही बल भाई कूटा बब्बे, तब बताई थी। अरे भौजी मारा ना इनका, मारा ना, हम इनसे प्यार करी थी। हाँ दीदी, हमहू इनसे प्यार करी थी, हमरे दोनों जने ब्याह कराई दिया दीदी। अरे मोरी माई रे, अरे मोरे दादा हो। ए भतार काटो, तोहरे प्यार मा आगी लाग गई। या तू हमें संभारे आई रही कि हमरे देवरवा का? रही हमार सेवा करे, यह करती यहाँ तू सेवा। भतार काटी चल, यही लागे तही का पहुँचाऊ अब आज हम घरे। हम ना जाब, हम ना जाब दीदी, हम ना जाब। ऐसे ना जाबो, तोका जबरदस्ती हम पठउबा। अरे भौजी, रहै दिया। तू तो चुप्पे रहा, चला घरे दोनों जने तब बताई। काव कही ससुर तुहका, यह मना कहत बा कि उठाई डंडवा काटी दाई दोनों जने बस। काटी नहीं, इनका नानी तो हम मारे नहीं डंडा डंडा, ये नहु काटा, ये नहु का। अच्छा मोटकी शांत रहो, तमाशा ना कर, नहीं टोला पड़ोस में पे हल्ला हो जाए। ये इनका ले जा भीतर और कहते तैयार हुए, यही आगे इनका ले चली हम बूढ़ा के छोड़ के आई। भतार काटी चल, चल कपड़ा वपड़ा अपन भर, जा हियां से। हम ना जाब, हम ना जाब, ना जाब, हम ना जाब। कैसे ना जाबू, कैसे ना जाबू नानी? चल, चल, चल। ना जाब, ना जाब, ना जाब। हालत यहाँ की दी दो तीन छटाका और। हाँ, तब तक कहत रहन त नाई मानत रहे मोटका, अब चला भागा। का ससुरऊ, मारा नाक कटाई है हमार। ए माई, अब यही लागे जौन लड़की तहका देखाए रहन है, वही लड़की से के शादी फिक्स कइ दे। चल यही लागे लड़की देख के आई, और यके जल्दी से जल्दी यके बियाह कराई दे। जाओ छिन्नी गाड़ू, हरदम नानी के पीछे लाग रहत रहे हरदम। हे माई, सड़वइने के रहे दे वहीं घरहिन में। पहिले जब लड़की देख के आई, तब ओका ले जाए के पहुँचाए के आऊ। बलाओ मोटकी के यही लागे। मोटकी, ए मोटकी। का आए बूढ़ा? अब समझ में आवा मोटका? तब तो कहत रहन तो नाहीं समझ में आवत रहा। हाँ बूढ़ा, हमरे घाव पर नमक लगाए दिया और बचा हुआ तो लगाए दिया। अच्छा मोटकी छोड़ हटाओ, जवन भा तवन भवा। चल चिंटुआ के ताई लड़की देखे है एक ठो, और चल फाइनल कर आई। और हफ्ता 10 दिन में एके बियाह कइके निमकाई दी, और तै अपने बहिन का पठाई दे नैहरे, सब मामला हो जाए सही। कैसे मामला सही हो जाए बूढ़ा टूढ़ा? फूंक दिया मट्टी के तेल से बरी जाबो, एका जान ली। करे चंपा कलिया फिर तै चली आए। पहले ई बतावा दीदी, इनका बियाह देखे जात है? हाँ, अब इनके जल्दी से जल्दी बियाह कराई दिया हमरे सब, और तू का पहुँचाई दियो अपने माई के। बहुत तू अत्ती मचाई दियो। बियाहवा इनके कई देबू दूसरे से, और जौन हमरे पेटवा में बाटे, ओके का होए? अरे मोरी माई रे, ई का कहत है रे चंपा कलिया? हाँ, हम सही कहत हई। भैया ना मारा। ससुरऊ, मार मार के तुमका भंगी बनाई दिया, यह कुल बाकी रह गा रहा। भैया माफ कइ दिया, गलती होइ गए, माफ कइ दिया। अरे राम हो, मारा ना भैया। ससुर नहीं के, चार पहिया गाड़ी मिलती रही, सोने का सीकड़ अंगूठी, ऊपर से 5 लाख तिलक, जवन बर्तन भड़वा गिरा तगड़म बाईस, ओकर बातें अलग ही रही। लेकिन सारे तू मारे गोड़ के बैठ गया। अरे भैया ना मारा, ना मारा भैया, माफ कइ दिया। अरे भैया अब तो गलती होइ गई, अब बतावा का करी? जैसे तू कहबा वैसे हम बियाह कइ लियब, जैसे ना बियाह करे का पहुंचाई दिया। हम चार पहिया गाड़ी लियब भैया, हमें तिलक चाही 5 लाख, हम ऐसे ना बियाह करब, जहाँ तू कहबा वहीं करब भैया, माफ कइ दिया। अच्छा, तो एतने में तहार रंग बदल गया? अब है यही लागे पुलिस थाना, कुल घरन के ऊपर रिपोर्ट करब। अरे बाप रे बाप, अरे सढ़ुआइन, तोहरे आगे हाथ जोड़त हई, अपने घर के इज्जत के सवाल बा। ए माई सुन, अब हम जैसे कहत हई वैसे कर, चुपाई मार के इन्हन दोनों बियाह कराई दे, यही भलाई बाय, नाहीं तो धनव से जावा जाए, धर्मव से जावा जाए। हाँ बेटवा सही कहत है। रह जा। लिए भतार काटो, अब खुश भइउ, हमरे घर ही में रहवैया रही तो रहा। अरे बहिनी, कान पकड़त हई, चाहे हम खाए बिना मरी जाब, मुला बहिन वहिन का कब्बो न लइके आउब अपने घरे, कुछ करावे की ताई। बहिनी तोरे सब जनी देख लिया, हाँ।